इहे ट्रैक्टर वाला सरवा एकरी मौसी के लिलगा लइ जाए, बतावा। सुबेरे सुबेरे कहे आए के जोत दे, लेकिन अबहीं तक सार देखान नहीं, बतावा। एतना टाइम होत जात हउवे, लेकिन का करे देखाए, पागल सरवा। हम्मे लागत अब घरे जाए के होए। 1 घंटा से अगोरत है ई सरवा, कहेस अबहाँ आइब, अबहाँ आइब, लेकिन बतावा दोपहर होत जात, लेकिन अइबे नहीं केरा। चली हमहूँ घरे पहिले, ओकरे बाद देखा जाए, अइहें सरऊ। देखातो ना हुए, के हो घरा में? हुआ भौजी त हईन। केतना साफ करी, लेकिन हमेशा गंदा भवा रहत। दुआर हमार तो साफ करत करत जीव उबियाई जाता। का भौजी, बटोरत हऊ? नाही, जमीन देखत हई। अच्छा, काथी जोतवैबू? काऊ? खेत, खेत। हाँ, खेत त जोतवाइब। वही बिदा आल है हमके, चली खेतवा जोत ले, जोत देई तोहार। अरे त सही सही बोला ना, कैसन तोहार जोत देई, खेत जोत मतलब देई। तोहार खेत ना हऊ? जैसे खेतवा हमरे हऊ तो सही से बोला ना कि चला तोहार खेत जोत देई। अरे भौजी, तू ऐसन पटबे करू कि मुहवा से अजीबे अजीबे बात निकल जात हो, का बताई? मतलब? एक नंबर पीस लागत हऊ, अपने आप मुहवा से हमरे का निकल जात, हमें खुदे ना पता चलत हो। इहाँ एक नंबर पीस देखे आई है कि खेत जोते आई है? का भौजी, अच्छा ये बतावा। का? तोहार अदमिया विदेश रहत हैं, कैसे अकेले रहा लो तू? जैसे रह जात है। का भौजी, काहे गरमात हऊ? गरमात है? गरमात ना हऊ, हम ना प्रेम से बात करत है, तू गरमात हऊ। तू प्रेम से भले बोला था, कितना उल्टा सीधा बोला था तू। हाँ, का हम तोहे पकड़ ले का ऐसे? का हम तोहे चुम्मा मांग ले का? फिर उल्टा बात। वह जौन बतिये तू कहा तू। मनई नहीं खेत जोते आई है ना, जाए के उहर एकदम कोने वाला खेत हमार हो, जोती दे जाए के। हे भौजी, सही बतावत ही, तुम वन पीस लागत हो। मन कहा था तुम्हें इसे कोरी में पकड़ के बस इसे घरे में ले चला जाए। एकदम मैं छिनरा है या का तू? तोरे घरे माई बहिन ना हन का? तोहार शादी दिन आई भोग का? मेरे मुँह से तो का निकल जात हो तुम्हें देख के। इना तोहार बियाह हुआ ना भवा बा? बियाह भया रहत त हम यहाँ खड़ा रही, दिन भर घरे में घुसा रही। तो तू सही है। लेकिन भौजी, तोहे हमें तोहरे जैसन मेहरारू हमें चाहिए। तो हम का करी, हमरे जैसन चाहे तो? अच्छा, भैया है ना है? हाँ, तब? अब एक मौका हमहू दे दे। तू हमें ऐसन वैसन समझे है का? अच्छा, बताओ तो, टीके दादा कहाँ हैं? हवा वहीं बैठा है, ताऊ दुआरे। दुआरे बैठा है? मनई नहीं चला जाए, अगर आई गए ना, देख ले ना, तो जियत ना छोड़ी तोहके। हे भौजी, थोड़ से बतिया बोल ले, अब इतना मौका ना रहत ना, अब जाना तो कितना दिन बाद एकर मतलब तोहे का लागत, हम खलिहरे हई का तोहसे बतियावे बदे? भोसड़ी वाला आई होत तो जोतवा नहीं। ए दादा। करे भोसड़ी वाले, तई यही का करथे रे? वो आज मैं मतलब मतलब आई रहे पतोहिया के हमरे देखाई। अरे हाँ? नहीं। हाँ। आज ले पूछे तार खेतवा जोता खाओ कि ना है? अबहीं तक भोसड़ा वाले तोहे 4 दिन से नेवता देत है, जब अबहीं पूछे आया है कि जोतई खाओ कि नहीं? आय, खेते में तई के सुबेरे हम कहे कि आओ, हम जाए खेते में अगोरत रहे, तई सारे आए के घरे यहाँ ऐसे का बतियावत है रे? आय? अरे भैया फोन करे रहे ने, कह रहे हैं कि जाके भौजी के अपने हाल चाल ले ले, हमें बताए। और तोर फोनवा रे? हाँ? तोर फोनवा? हमरे फोने में रिचार्ज ना है। कहिया से ई सर्वर ड्राइवर है, तोर फोन बतियो आइ रे? हमरे आस पड़ोस छोड़ के एकरा फोन करे लाग? हाँ? नहीं का पता हो, तोहार बेटवा तू जाने। तई लगाओ, लगाओ फोन बतियाई सारे, लगाओ। बच्चा नंबर उड़ गयल। देखो सारे के। और तू ड्राइवर, ड्राइवर के साथे यहाँ बैठ के गुलछर्रा उड़ावत हउ हो? हाँ? हे देखा बुढ़ऊ, फालतू मत बोला, हम झाड़ू लगावत रहे, एन आयन है, कहा थन पीके दादा कहाँ है, हमके दुआरे बैठा है, कहा थन तोहार जोतई के बाटे, तो हम कहे हाँ। दुआरे बैठा रहे, हम खेते में देख के आवत है, देखी आई है कि नाई, और ये सरऊ आए कि यहाँ बैठा है, आए? तो ट्रैक्टर कहाँ रे? का मटकी आवत रे? हमें का पता? ये जब से आई है, तब से तो है ड्राइवरी, हम छोड़ाई देब सरऊ। चाचा, तू गलत काहे समझत है? हम बात इन्हें जैसे इशारा करते जाए। गलत हम जौने तू कोचिंग में पढ़त है ना, ओकर प्रिंसिपल हम है, समझा? सरऊ आए के जौन ऐसे, ऐसे, हम ऐसे करते हम हैं। ऐसे कह देगा। करते ऐसे पटी है का? तो हाँ, गजब बोला था बुढ़ऊ। हाँ, इना गुजराऊ कह तू, तो ट्रैक्टरवा कहाँ हो? ट्रैक्टरो चच्चा पे घरे हउवे, वो पूछे आल रहे, हम कहे मतलब अरे तू सरऊ दुआरवा घरा गिरावे आवत है, जौन यहीं आई है पूछे, तो है खेत में जाए चाहे हम खेत। तो इनके जनबो ना करी, त आज देखे हैं। तो कैसे बतियावत रही थे? हम तो झाड़ू लगावत रहे, आए के बैठ गए। ना जान तू? कैसे तोहई जानी था? कैसे ना जान तू? कैसे जानी था? उ जाने चाहे ना जाने, तैसी का मतलब हो रे? आय, त जो ट्रैक्टर लेके आओ सारे, जो, जो उठ। जात है, लेकिन ना जोन गरमात है ना, बताई तुम्हें। जरा कहे जाए ट्रैक्टर लेके आवा, कायदे से जोता और तै काला खतई रे, आय? जवन बोला था उल्टा सीधा। बोला थे जवन, तू आय के जेहई ना तेहई रहा, तै के उठ के घर में चला जाए चाहे न रे। झड़ुइया के तू आए के लगाइता का तब? अरे तो जब चला जा तब आए के लगाऊ तू। वो तो आए के ही कब बैठ गवा रहन है। बैठ गवा रहन। अब हाय सुंदर पतोह सारे देखत हन, पहुँच जात हन एक एक मिला लाइन लगाए की। और तू बहरे आए के यहाँ बतियावे लागू है। तो का करी, हम झाड़ू लगावत रहे, हमसे बतियावत ना रही। का करे ना, अगर कौनो आदमी आ जाए तो उठ के घरे में चली जावा करब। भेज देवा करा, जैसे बतियावे रहा, हमसे बतिया ले, नहीं तो बोलबे जिन करा। भेजत रहे, तो जाता ही ना रहन, कहत रहन, "भौजी, तू बड़ी नीक लागत हू।" अरे, अरे, हम कुछ टाइम बतियाए ला, ओकरे बाद जाऊ घरे में, तो हमके हमार बुढ़ऊ अबे अइहीं, देखिहीं तो डांटे लगिहीं, हमार बुढ़ऊ ही बैठे, नीक लगे, चला जा। और का, का बोले थे? बस इतना ही बोलेन है। तू हूँ तो का हो? और का? और कहत रहन बुढ़ऊ ना कि तोहरे के नैया हमके मेहरारू चाहत है, जैसे तू हऊ वैसे ही। मतलब यहीं आके तुम्हारी लाइन मारत पटावत और तुम्हारी नाई समझ में आवत है? हमें क्या पता? हमें का पता? हमें का पता? तै के कहे ही ने केहू आदमी आ जाए तो तै तुरंत घर में चली जावा कर। आय? ठीक बाटे, अब से चली जाबे। हाँ, अब से ना आए, अब हाँ से। और तुरंत एक झाड़ू लगाई, तुरंत घर में जो। ठीक बा। घरे में आई, हम खुदे वही खाना पानी ले लेब, जौन हम लेके रहे। ठीक बाटे। हाँ। और कहाँ हो गए खुरपुर पे जाई सरवा देखी आई जात है तो जोतवाई ले। देख ला वहीं कतहु। ओहर हुए जात है, हम ले लेत है और घरे में तय चली जाई। जियब अपार कइ देहे बा बुढ़वा, जहाँ देखा तहाँ, अरे रच के मनइन से बोल बतियाए का लेहे, त एकर मतलब इहो कि जना हमें सब पटौते हैं, हम सबसे पटिन जात है, ऐसन करत हैं। सबसे बड़ा छिनरा तब। आ? तै का वह बरबरात खुरपिया कहाँ है? वहीं देखा, तोहार अखिया फूट गई हौ का? सरवा, केहू से रच के बोल बतियाए काला ना, तो जरा ही बुढ़वा एकदम भसम होई लागत है। सबसे बड़ा छिनरा त अपना हौ, आपन कर्तव्य ना देखत कि हमर गाँव भर बरबरात है रे, के कब पैसे? वही खुरपिया हुआ है, वही कहा थी, देख ले। तै का पगलाई गई का, बरबरात है कब भाई वही? हम पगलाई ना आ गई है, देख ले। का त यही कर थई, कैसे? फोनवा तोर सही होई के का रे? अरे बुढ़ऊ रिचार्ज ना आवे, गाना सुनत रहे। गाना ऐसे ही सुन जात है? आय? तै तुरंत घर में जो, घर में उठ, उठ जो घरे में। ई कचड़वा तू फेंक देबा त? फेंक के जो, फेंक के जो तुरंत। तब का चिल्लात है यार? तब जा ना तू, हम फेंक के जाब। चिल्ला जिन, हम मैं जल्दी जो, अंदर हम जात हई, खेत जोतवावे। हाँ, तो तू जा, अपन जोतवावा, हम जात हई। हाँ, घरे सरवा, ए घरे से हमार एकदम जीव उबियाए गो। अब कौनो दिन गुस्सा लागे ना, एक आध दिना भाग जाब कतौ। जब देखा तब। का वाला कवन जोते के हाल कक्का आई जाते छत पे। अरे, का बच्ची तो यही खड़ा है का? अरे कक्का यार, वह तोहरा गोरत है, बतावा कौन कौन तार जोता है खाओ? अरे सारे जोते रहा थे तब भुलाई जाते, ई वाला जोते खाओ और हो ऊपरा वाला खेतवा जोते खाओ, ई दोनों जोत दे। ओके। हाँ, हाँ, एमा दोनों में उर्दी बोआए और ऊ वाला जोत दे, खाली एक बाँस जोत दे, ओमा धान लगवाए, फिर रोटावेटर से, ठीक ना? चला ठीक है। हाँ, तो ट्रैक्टरवा कहाँ है? ट्रैक्टरवा? हाँ। कान लगा के सुना देखा। ऊ तो बहुत दूरे सुनाता भाई। अरे तो उनका दूसरे के जोता था ना भाई। अब हाँ 15 मिनट के, 15 मिनट लगी, उनका जोता जी, ओकरे बाद। सारा ऊ खेत घूम घूम देखा था, ट्रैक्टर के साथे लेके आवे चाहे ना। अरे चच्चा, हमके खेतवा देख ले, त तू घरा चला जाबा, हम अकेले जोत देब ना। हाँ, तो देख ले बढ़िया से, एक खेती, एक खे ऊपर वाला है और ऊ एक खे नीचे वाला, ठीक ना? हाँ, ठीक है। हाँ, तीनों खेत जोत दे और पैसा घरे दे देब हम। हाँ, चला, ठीक है, ठीक है। हाँ, और जल्दी जोत दे, नहीं बारिश वारिश हो जाए तो दिक्कत हो जाए, ठीक ना? ठीक है, ठीक है, हाँ। आज जोता जाए। हाँ, आज जोता के है।